निकलता। अरे राम, ये तो साला नेपाल पियत है साले। चिलमुआ हमार कहाँ बा? ये खेते में पानी लगावे का है? हुआँ गाहा पर गांजा फूकत है, गांजा फूकिए, गांजा। बताई थी। ए बाबू, तू हियाँ सोवत है, हुआँ खेत झुराई राख होइ जात है, तू हियाँ सोवत है। ला गांजा फूक लीन है, उठाई नाम ना लेत है। गांजा का असर आ काई? अरे राम रे, ई तो ससिए ना चलता है। बाबू, हे बाबू। का बा रे? जान ले बाबू, हमार जियरा ऐसे धक धक होत रहन, हम सोचे, हमार बाबू दुनिया चलत ना गए। बस आई नहीं के। अरे गांजा पी ले रे, चढ़ गया है मचवा। गांजा पीबा, गांजा। हुआँ खेत झुराई राख होइ जाता है, कौनो पता नहीं है। गांजा पिया और सोवा और कुछ नहीं है। अरे साले, लाइटिये नहीं आए बेटा। लाइट आए है। गांजा पीबे बस, गांजा पिए बस। अरे लाइट आए बड़ी राम रे। बतावा, लाइट आए बा एकदम। तोरा बेहोशी छाय है, बेहोशी। का? हियाँ का करता है? का करी? अरे भट्ट डावे के रहन तो का? केकरे काम भट्ट डाई? अरे, का भा? साले खेत भरे के बात करता है, केकरे काम भट्ट डाई? खेत भरे के बात है? करता है का? गेहूं झुराई जाता है। खेत के नाम पहले नहीं लेवा करा। दिमाग सारे के उल्टा सीधा जात रहते। अरे, तब का करी, कहा था भर ना। अरे चलो। चला आगे, आगे। चला सही। चला। अरे। काम धाम ससुर एको नाहीं करे का, बहिने तावर आवे लागी है तोहरे। अरे, इतना पातर मेड़ बनवाए है, गिरब ने। तू सऊदी से आए है ना, बनाए देवा कर बरसात में आए इतना पातर छटक गए। चलो, अच्छा, आगे चला। हाँ। कहा था गिराई दे, होई जात लपसी। का गिरा देबे रे? अरे, पैपिया, खेतवा होई जात लपसी। अच्छा, पैपिया कहत रहे। हम कुछ और समझ लीन रहे। हाँ, तो तू वही सुनबा, वही सोचबा। नहीं, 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 चला, ठीक है, बतियाई लेवा जाए तो बतियाई ना। नाना सेठ से। चला, नाना सेठ बैठे, हम बतियाई ले। काना सेठ जय राम। ना जाम। का यार, उल्टा बोल्या? तो का तू बहुत सीधा बोला है का? काना सेठ तो नाम बा? साले, हमार नाम काना सेठ है, नाना सेठ है, मारो सारे छल्ला से मोती मार ब्या। मुत्ती नहीं भाई। हाँ। मुत्ती इतना बा। बतावा, कहे रहे हम मारब तब मोती मारब्या, अबे मारे कहाँ? तो सही कहा था। का दे दी रे? अरे, पनिया खेत भरे के बा। सारे रे, पानी के नाम पहले लेवा करा। अब भाई भड़क जाइए काना सेठ। अच्छा, हाँ। तो उन्होंने अच्छा, तू बतिया, तू बड़वा रहा, तू ना बतिया का कहे रे? नाना सेठ कहे यार। हाँ, ठीक है। कनवा बाजत का तो है? कहो, कहो, एकर आज के बाद कुछ कहा जी। का कहे? कुछ ना कहे यार, नाना कहे, हमके पनिया दे दे यार। अच्छा, ठीक है, तुमने आप एक काम बताओ अब। काम ही है। हाँ। हमारे जो नट है, जानता है, गेहूं झुराई जाता है। ये तो अच्छी बात ही है। अच्छी बात बा? मतलब गेहूं झुरान जात भी अच्छी बात बा? अरे, जिस चीज पे ना तो अच्छी बात है, ये है। अरे, तो जब पनिया देबा तब तोरे ये रोज एक न एक जने नंबर ही लगाए हैं, तो हमें से पानी ना मिलता। हाँ, ये कहाँ सही सींचब? कहा। अबे झंगरू कइम जात है, हाँ। एकरे बाद मंगरू कइम जाए, हाँ। ओकरे बाद ढेलई कइम जाए, अच्छा। तब तोहार नंबर लागे। तो कई बजे हमें से मिल जाए पानी? अबे 2-3 दिन ना मिल पाए, बजे के दिन पूछा। अरे तब तो झुराई नाश हो जाए। तो यार बड़का भैया बतिया यार। तो लिबिर लिबिर ना करे अब। अच्छा। सुना। हाँ। ई कहत रहे हे। हाँ, बोला। तोरे बेटौना बियाह पड़ा बा ना? हाँ, अब की 43 तारीख का है। 43 का है ना? हाँ। एकदम सही डेट के है। हाँ। तो जानता है? हाँ। हमरे पास डीजे है। हाँ, तो? ना? हाँ। तो पनिया अगर पहिलवा दे देबे हमका, तो सबसे 10,000 ली थी, तो उसी 20,000 ली। बस। एका सुन ल्या। हाँ। तोहरे मुँह ते दिया ना बराबर, यहाँ सेवरिया में हमरे अकेल मशीनियो बा, डीजे वाले ढेर जने यहाँ। एक बात बताई? हाँ। देखा, हम तो गाँव देश के ही। हाँ। पानी हमका दई दे। हाँ। तो जानता है, हमका तू खाली डीजल दई दे 20,000 रुपये के बस, हम बजाए दे। अच्छा। अरे, ये बगले कहीं पानी दे दिया, हारे गाड़े काम आए, हम उसे हाँ, सुनो ना। अब ओ सारे चोखैया ढेलैया हरे कौने काम आई है यार? बात ना सुनबा नहीं करी। हम सब है ढेलैया हरे ना सुनी है। हाँ। लेकिन करियाई भौजी हमार बहुत सुना थी। हम एक का जानत रहे बहुत पहले से काना सेठ तोहका। कहो, ए ठीक भैया। है, काना सेठ तय? अरे नाना सेठ कहे यार, तोहर कान बाजत है। अरे यार, इनका सुनात नहीं। नाना सेठ कहे। कहत रहे भैया। हाँ। क्या बा? हाँ। ये छिनरा हुआ है इनका। एक नंबर रंडी बाज है वो। भाग हियाँ से। तोहने ना आज के बाद हियाँ देखाए ना पड़े, भाग अपने बाग में। अरे अगर ना सेठ कहे यार। हम कहा था अगर हियाँ आज से देखाई गया ना, गोड़ काट ली। चला भाग, यार। भाग अपने बाग में, भाग। काना सेठ। भाग यहाँ से, भाग। चला, वो पानी वाले यहाँ बतिया ले। ए, दाई दे भा, पनिया ना है, खाए में न मर जाए, ए ना भा, मार लड़के बच्चे खाए में न मर जाए, का बताए तोहका भैया। भाग जा, जौन करिया कोइला अस मुँह लेहे अहा, पहिले पैसा दइ देहा, फिर आया खेत सींचे, भाग यहाँ से। और का जा भाग। भैया, पानी ना ले। बतावा राम रे राम, 7-7, 8 साल के सिंचाई बाकी, ये सब तबो पानी ले आया, सरम तो लागत ना सारन के। का करे, जौन है, जैसे हम, जौन है, धर्म से बैठा है। भाई ये है, ला पैसा, चला मैं पानी हमका तो खेतन लगाई हम। बस ये कै नोट? अरे भाई, सऊदी के पैसे होते, डॉलर में बने चल रहे हैं। अच्छा, डॉलर बने? हाँ। कितना मिले का? एक का एक दुगुना मिले हियाँ। मतलब 10,000। तब तो ठीक है, ऐसा है। हाँ। अब तू सबे सबेरे आज जौन है पानी लगा ले है। ठीक है, ठीक, हाँ। ठीक, ठीक, ठीक है। पन्ने भर क्या है? बंद करा, कर मशीन ना, घरे खत्म कर। बंद कर दे। ए भैया, बंद कर दे। ये तो का पनिया देहन ना है ना? अरे कनवा सेठ लगे करे सार माना कह देता। यार बाबू बुलावत है। कहा था चालू करावा। चालू करावत ही बाबू। खेतवा हो जाए, बंद करा दे। चालू करना कर, बंद करा, कहा थे बंद कर। बंद करावत ही बाबू, रुका रहा। चलो, जाई बंद करो। यार, हे। हाँ। बाबू वाली अपने चिलमिया लेते हो, दो फूंक मार लेते यार, मौसम बना है तगड़ा। अरे हटा यार, यही ममऊ जमुआ। जमुआउब ना है भाई, कब सारे तोका सुगर कइ दे भाई। ये यार सारे के ये दोस्ती है क्या? मशीनिया बंद कइ दे। का कहे रे? का कहे? ना, ना, सेठ, मशीनिया बंद कइ दे। अच्छा, ठीक है, बंद कइ दे। कितना जोर मार दे। जा, मशीनिया बंद कइ दे। बहुत जोर लाग साला। कनवा बहुत हरामी है। इतना जोर मार दे।